कोई भइया, अतरी दिन भर बीत गा, शाम होए क आवा है, कोनो जजमान नाई देखाई पड़त है, तो बढ़िया रहा। पाँव लगे महाराज। खुश रहो जजमान, खुश रहो, खुश रहो। कौने कार्य से आयो है बच्चा, कौने कार्य से आयो है? महाराज, हमरे लड़का के जन्म कुंडली निकलवावे के है। बच्चा कौने दिन पैदा भा है? मंगलवार को। अच्छा, ये बताओ, टाइम वाइम बताओ, कितने बजे पैदा भा, राती कि दिन मा? दिन मा। मंगलवार का पैदा भा है, तो पोथी में देख ली। तो शुभ नाम परत है मंगर का, मंगरा नाम तो है लड़का के, मंगरा, मंगरा नाम रही। नाहीं महाराज, ई नाम नाहीं ठीक है। जजमान, तो पोथी में है जौन है शुभ साइत निकरत है, हमरे पोथी में है यही नाम, मंगरे नाम निकरत है, दूसर नाम नाहीं आवत है। महाराज, मंगलवार को 12 बजे के बाद में पैदा हुआ है। अच्छा, तो ये बुधवार का? हाँ यानी महाराज। 12 का, तो यानी तुम्हारे लड़का का नाम रही, अभी हमारा तो यही निकलत है, बुधैया। तो उससे महाराज कुछ ना हुई, अब अपने मन से नाम हम रखब। जा बेटा, नाम वाम रख लियो, का करे हमें लगे आयो टाइम बर्बाद करो, तो हमरो टाइम पूजा पाठ में बिघिन कइ दियो, जा भागो, हो जाओ। जाइत है महाराज। बताओ, एक जजमान अइबो कि नहीं तो चला गा, हैं? देखा आपने लापरवाही का नतीजा है।